दीदी का उल्टा सीधा बोलबे, तनी गोली मार देत तोका ना, डॉक्टर गोली निखारत निखारत परेशान हो गए। जितना दहेज देहे यही ना, उतने में हम चाहे जेके गरीबे के घर बनवा दे। बस करा, बस करा। सुन ले पहले, ज्यादा ऊंची आवाज में अब हमसे बात दे, खोपड़ी खराब हो गया है। लड़किया जब से बताई था कि चाचा ऐसे ऐसे फोन आ रहा, कहता लिया जा। भाभी, ए भाभी। का बाटे? कहते खनवा बना है? खनवा जा बना ले, का करत बाटे? खनवा तू ना बना सकती है? पढ़त रहे हमके बना हो जाई। अब तो पढ़ लू, अब जा खनवा बना ले। हम जौन कर दी अपने मर्जी से, उहे बहुत कहे। हम ढेर काम वाम ना कर पाउब। अच्छा, जा बना खा। हाँ, हम तो आर्डर फरमावे खनवा बने। मैं बने जब खाऊ। अम्मी रुका। का भवा? का ते कैसन भौजाई ला दे है? हमारे यहाँ एकदम दिमाग खराब करे हैं। का कर दिए हैं? पढ़त रहे, आए के भाभी खाना बनाया, कहत यहाँ बोलू जिन, बने खाए ला जाए के, हम जितना काम कर दी उतना ठीक है। ऐसन बोली ही? हाँ, लेट के मोबाइल देखत रही, अब उनके आगे हम कुछ बोलू ना पाई। अरे माँ, हमरो गलती है, तनी कोई दहेज के चक्कर में ना, हमारे जान ले जीव बिया की बा खुदे उनकी परेशान होइ गई है। कहे तो पहले चला लड़की देखे, तू सबे कहे नाही। अरे ना गए देखे, हम कहे दहेज देता है इतना, का जान रहे कि इस तरह मिल जाइए। दहेज देता है तो का ये सबका अपनी अंगुरी पे नचाइए? चल देखी तो बताई। इनका शकल न सूरत। ये जानत हो दहेज लइके यहाँ का करिए, हमका कुल घरों का अंगुरी में नचाइए। करत हो तो करे, नहीं जान ये से भगावत जाए इनका। अब का बिट्टी कहत यहाँ खट के चढ़ के बैठी यहाँ। चुप बुढ़िया, आवाज नीचे करके बात कर। ज्यादा बुढ़िया बुढ़िया जिन करू, ठीक है? नहीं तो का करबू? का करबू? दहेज लइके आई यार, ज्यादा हियाँ अंगुरी पे नचावे कोशिश जिन करू केहू का। हाँ, तो दहेज के लालच में बीबी मिली काली, आगे जब देखी रुपए न कौनो शकल न सूरत तोहरे बा, समझो? छेद लो रुपया, पलरी में रुपया हमार बाप गिने, बने खियाऊ। तोहार बाप गिने बा रुपया, बहुत रुपया वाली भई है। तोहका दू जने के हम बने के न खियाऊ, ओकरे चक्कर में जी रहू। ना खाऊ तो हियाँ गुजारो ना तो है, खेद देब चली जाबू। गुजारा बा, एक एक जने के ही गड़वाई दे। इतनी बे औकात ना तो है, समझ गयो कि ना? औकात है, रुपया के माई पहाड़ चढ़त है, जनतू ना है तू हमका। रुपया के माई पहाड़ चढ़त यहाँ बहुत तू। तो है गर्ज हो, बने खियावा हमका, हम खाना बने खियावा। अब वही बने खवाओ तो नौकरानी लागी ना, तहार बाप पठे दे नौकरानी तहार भाई। हम पहले न कह रहे, हम कुछ न कीन होए, जेके गर्ज होए, हमार बियाह करे, नहीं जिन करे। चल भाई, मनोजो को पठाई तो तू दुरुस्त रहबू तू। जा, बुलाए लावा। हमका लागत है तब इनके पापा रहे तो दहेज देहन ही तरह रहिन तब है। तब का दहेज पे आई नहीं का? कल जे कल उठी आई यहाँ, वही गुमान देखत ना इनके गुमान है, चलो नहीं मनोज से बताई। करिया कलूटी रही, साहुरवा सही होता, इनका हम कितना मानत रहे, हम कहे, "मैं भौजाई आवत है इकलौती।" करिया कलूटी तो है, महतरिया फाट। लेकिन नरेश ना जान रहे तू ये तरह बाटू। हमका नहीं जानत रहो, पैसवा छीदू तब तो जानत रहो। देखे के होई तो हम करबे ना करी। पैसवा ले, पैसा मिलबे करत ही। ज्यादा हमसे जबान जिन लड़ो, ज्यादा ही मनोजो के पठाई में तोके बताए। जा पठाई दे, तू चक्कर में है। उछाल के फेंक देंगे। जा। हमका लागत है ना, पूरा घर पे बौरान है। अब जौन ना होए, क्या अब होए, हमका ऐसे समझ में आवत है। मन से अब जौन आई है, मोछे तो सब। हियाँ तू मोछ ऐंठे बैठा है। का भा अम्मा? अपनी मेरी सहूर देख ले पहले। का भवा, बतिया का भवा है? लड़त गए और का भवा? अरे अम्मा, भाई दे, तू उनका बोले दे, जौन बोलती हैं। तू ना जान, तू का करे दहेजवा लेहू, पहले ही बताओ। अब तू तो कहे कि कइले बियाहवा। अब उमर में देखत यह कितना है, हमसे ज्यादा कइयो साल बड़ी है। देखे ना गए, तो का कहे, "जे देखियो," तो कहे, "तू चला देखा।" ओकरे बाद न शकल न सूरत करिए करिए हैं, तू बतावत यह दिमाग हमारा भाई खराब है, हम जाबो न। तो का करे, इसे सबका अंगुरी में जाए हूँ? अंगुरी पे कहना चाहिए, चला देख लेते ही आज मार देगा भैया दिया, और नहीं ओकरे बाप का भाई फोन कर दिया, अब एक लई जाए। क्या हुआ है ना, पाव के ओकर रोज रोज। हाँ। लइके आ। कहत यहाँ जा बने खवावा, हमका ले जावा। चला तो बताई आज, आज इनका हम देख ली आज। चला तो आज बताई कुल इनका। घर देखो नाच नचाए गिल्ली डंडा लेके आ, बताई आज। कहाँ बाटी है? यह बैठी है। हाँ? खटक्का चढ़े। का भाई होता है? ना तोहार शकल ना सूरत तोहार ठीक ही है, हैं? का भाई सुनता ही है? का सुनता है, का कहत ही? हैं? मरे अधन के भाई, हम झोर के बहा दे, तू घर के सामान ले हा। बस मारे में तो हम बियाह तो का करे नहीं अपने बेटवा से ना। नहीं तो इनका मरवावे लेके आए है, डंडा लेके। तो हाँ, सहुरवा उहे देख के मरवावे आए। इनका हम हाथ तोड़ के ना, एको हाथे भाई दे। इनके हाथ तो तहाँ गोड़वा काट लेबी, हम बता देत ही। कुछ तोहरे बस के ना है ना, कुल घर लपटियाई जाबे तबो, जानत कि नहीं? नहीं, का करबू तू? ओकर रहे के ना ने, तू जाबू गोड़ कई के। गोड़ कई के तू गुल घर चले जाबे खुदे, समझे? ज्यादा तू पगलाई गए है। दहेज वहेज लौटा के इनका लौटा दे तू, हम तो भैया इनसे एक काम करा। आ गए ही। हाँ, कौन काम करे बतावा? तू ये घरे चली जा। कतौ निकला। न जाब, बियही हम तो आप पटरी न खाए कबो अब। हम बियही अही, बियही, कतौ न जाब। बियही यहाँ तो इतना बड़ा रोब ना देखाबू केहू के, समझ गयो? पतोह, पतोह ना रहा, सास बने कोशिश जिन कराबे। तब इतनी रुपया लिहू त बहुत नीक लाग है, पतोह ही। हाँ, लौटा दे, हम कितना देहे यहाँ तू, नहीं, नहीं, अब जौन होइ गया, होइ गया। लूटी नहीं, तब इनका बाप इतना दाई जाती नहीं देबे ना करत। इतना कौन सकल रही? तबो तो गिर परू हमरे पे, करिया रहे तबे तो। गलती हमार होइन, जौन तोके देखे ना गए। अब गलती होइ गई तो गलती बार बार नहीं लौटाई जात, अब होइ गई गलती तो होइ गई। लेकिन मनई की ना रहा, इतना पे तोके समझा देत ही। मनई की ना तो वही बने खियावा, का बोलत है? वही बने खियावा तो कहा। अम्मा। तब का हम खियाओ, हमरे बस के ना है। अपने बाप का फोन अपने भाई के बुलाओ ही लगते। तोका सबके एक एक टाठी चली, हम परस परस खियाई, हमरे बस के ना है। ये यार तू सब ना जान ला, हमरे छाती पर बबुर ना पीपर जमा दे यार। अगर देख के हो, अगर तिनको अगर देखे होइत ना, तो हम बियाह इनसे ना करी, चाहे जौन होइ जाए। हमसे कई साल बड़ी है। सब चीज में ये उमरी वहन के बहुत ज्यादा। अरे, अबहिन उमरी हुआ है, जब पैसवा खर्चा कर डाउ, तब जब रुपयवा थरिया थामू, त बड़ा नीक लागे। हाँ, तब तो खूब नीक लागे, कुल घर का। आप बने खियावे के पड़ता है, कहे कल्ला, तो बने खियावे। अम्मा, या तो इनके घरे वाले बोला के इनका भेज दा कि तो हमारा कह दे। बोलावत बताइए अम्मा। इनके भाई आज जा भी हंसी, आज चली नहीं जा, तू बिना बने खियाई लगाओ। बिना बियाहवा चली जा। रुकी रहा। ज्यादा उगिया गया है हमसे तो। बहुत ज्यादा बोल दिया तू। बिना बियाहवा गए रही हो कतौ ना, तब है ओका कहत है। हम कतौ ना गए, हम तो इतना रुपया लेके आए। करा कह दीन हम। ज्यादा तो है। ज्यादा जिन बोलू कह दीन। तू एको शब्द जिन बोला। समझा? यहाँ निकुरन चबा चबा आदे हैं यहाँ। ता निकले आए ही तो हम माई बाप के दम हो दे विदा कह दें। दम वाली बात जिन करू, ठीक है? दम वाली बात ना करे का, तू सब जाएंगे। चल अम्मी। कहाँ जाई? चल अम्मी, फोन लगाई, बताई, चल बताई। एक बात और ध्यान से सुन ले, ई डंडा लेके ना देखाया जिन, नहीं तो ठीक ना होए का, जान ले। का करबू तू? का करबे? इही दबाई दे, नोटवा ना। चला अम्मी, हम दबाई दे, समझू? चला। हम दबाई दे। चला बताई, चला बताई। ज्यादा तू बात चली जाती इनसे जिन बतला, रुका, हम बतला। मारा भी टोपी टोपा तो है, गिर जाए, जौन लेके चलत है दो तीन मुर्गी बटोर के। आवत है हियाँ माई का, अब दीदी के लिया के का निकाह उखाड़ लेंगे, मूरी गाजा रही हम। इतना ये गालक जोर यहाँ। अरे। हियाँ इधर बाटी नैहरे में काजन के तरह रही हुई है। ए अम्मा, केस के आटे? हमारा अरे। जीव भी आइल है बा। जीव का? घर है डंडोरे, दू डंडा लगावे के रहन तो का? अरे देखत तो वह, बच ये ना, हमन के मारे हो तो देखत तो काहे तो मार पगड़ी तगड़ी तो उतर ये बतावा। बाटी पाखी ने तो का तोड़ दे। अरे ना, अम्मा जानतो चुप रहा, अम्मा। तो तीनों जने गिरा के हाँ, मारते, अरे, ओकरे बहुत ताकत है। रुका, फोन लगाए ही। तीनों जने के मार लेंगे। फोन लगाए ही, अगु लगे। मारन एकदम बोर देन हमारी जिंदगी पार ना। आवा इनका लइ जाए हियाँ से। लगावा फिर बताए इनका। लगावा, लेकिन इनका रहा न देब अभी हम। हाँ, का मतलब? जाए। हेलो। हाँ। कसो अगुआ भाई, कहाँ बाट्या? हाँ, घरे यही, और कहाँ? अरे भाई, फंसाए देहा भाई। का भा? अरे भा, कैसे बियाहवा भा करा देहा तू हमारे? आज जैसे सब खोद वैसे तोहरो भा, का भा बतिया है, का बताओ? बतिया का भा, नरक कई देहे यहाँ जान लग, न खाना बनवत यहाँ, न पीना बनवत यहाँ, पूरे घरे वाले के मारे दौड़त यहाँ। आज तो इनका लग जा भाई। हम काहे लग जाई? ले हमरे अम्मा से बतला। कस भैया, हाँ? धरी धराई रही तोका हमरे घर मिला बोरई क्या? तब तोका ना देखान है, मांगी में रुपया लिहू, सब चीज लिहू त। अरे तो रुपया ले आई तो कम से कम लड़किया सही होए के चाही, लेकिन इतना ना जानत रहे हम लड़की इतनी कटीली बा। आय, ऐसा वाला लड़की सही रहा, सब सुखा सुख तो हेरत ही है। एकदम नागिन जैसे बाटी, वो कुल घरों को नाच नचावत यहाँ। नचइहे, हइये, जब रुपया ले हम एकदम केस रुपया, केतनी रुपया दई देहे यहाँ, हमका कोई हमार ना चुकत है रुपया। अगर हम देखे होइत ना, तो बियाह ना करी, तोका बता देत ही। काहे ना देख्या? अरे तुहिन सब जौन कुछ ना, उनका हम रखबे ना करब, अब बतावत ही हम। ऐसे कैसे ना रखबे? उनके घर संदेश दे दे, चलावे उनका लिया जाइए से, हम रहे ना देब। तब तो कहत गया कि देत हाँ धना का होए, लड़किया सब सही है का? अरे देश ना जानत रहे हमका, जैसे हमारी बिटिया बाटी वैसे वो बिटिया होइए। हाँ, देहा भाई। समझे? ना, तब तो रुपया हलोरे यहाँ। रुपया हलोरे, लेकिन इतना ना जानत रहे कि इस तरह निखर जाइए। तू भाई चला आवा। कतौ से हमका लगत होत ना रहा ना, रुपया दे के हम तो इनका फंसाए पाए। हाँ, तू भाई चला आवते भाई, बस जान ले। अरे उनका नंबर दे दे, लगावा उनके भाई के लगे। हम बतला लेत ही, रखा। हाँ, बतला के हमका जल्दी फोन करके बतावा। जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी हम उनका लेके जाएंगे से। हाँ। फांस देहा भाई, मानिए। धरा, धरा। का हुए अम्मा? कतौ हम जान दई होत ना रहन, उहे आए दाई जा दई के हियाँ लाइन बोर्ड देहेन आपन तोहार घर देखेन बना ठाना। अरे, अब तो एक रोटी सुकून के तो मिलतो ना है ना, हैं? या बिट्टी ना बनवे तो कुछ ना, अब हमहू ना बनाऊ। वाह, देखा। मनो, पहिले घरेन वाले के बने खियावत रहे, बनऊ बने खियाई। का करा जा कि कुछ ना है, ए अब जाइए ही, हम रहे ना देब। हमका दाइजा ना चाहिए, बा मार दाइजा दाई दे फोनवा के जान करबे करा, रुकत बताई। हो जय राम जी। जय राम, जय राम जी। कहा था ही फोन आ रहा। के कहे? वहीं से। का कहे? कहा था इनका लिया जा। मारे यहाँ नाच नचा दे। हम कहे, "लेहा पैसा, लेहा दहेज, लेहा," तब ना जाने हा। कहेन एकदम जीव उबियाए हैं। जीव उबियाए हैं, हाँ, कबर उतार रे, चल गाड़ी निकाल। रहा दा, ऐसी ना चला, कहाँ चल पाए हुआ, गाँव ना देखे यहाँ। लेकिन हाँ, रोडो तो ना। आवा दुई चक्को से चली, भान से चलाओ, का फालतू भाई निकारा काम कर, कबर डाली पहले, पकड़ डाला जल्दी, हाँ। ओके, ऐसे, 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 ऐसे उल्टा हो गया है। एक सामने करे, एक इस तरह। इनका हम मारब, उनका हम ऐसी तैसी हो जाए। हाँ। पूरे चक्कर में। जानता हा? हाँ। महतरियऊ उनके। का कहत रही? अरे कहीं हमारे मतलब एक्को उहे ना होता, हमारे हमका फंसाए देहा। अरे तो अबे फंसाए ना है ना। हम कहे रुपीवा तब तो कहे वो एकदम खुश होइ रहू, तब तो देखा तक। समझ में आए, घबराए जिन, इनका हम मारब धुर्रा बिगड़ जाए कौने चक्कर में यहाँ। का कही है? अरे माई, हुआं से फोन आ रहा बिट्टी की से। हाँ। कहत यहाँ कि जौन नाटे इनका लिया जाए, इनके लगे भैया के लगे फोन कर रही। हाँ। तो भैया? हाँ, कि नाच नचा दे, हाँ, ई भा, ऊ भा। जब घनिया तौली है, हाँ। तब ना जानी है। जय जी वहाँ तैयो को हम उठाए के बंद कर जाऊँ ही मैं सवाई। ए, अबे चक्कर में ना पड़ी। चक्कर में ना न पड़ी। इनका हम मारब, इनका हम हाँ। वो हो जिंगे एकदम से। ये कौने चक्कर में? चल, ताहू चल। का? इतनी हम घानी देहे, इनका हमार बिटिया गोबर काढ़े। माई, जब हम कहे है कि आ एक लड़की देख लिया, हाँ। तो का कहे नहीं? ये कहे ना कि हमका ना देखे क्या है? कहे तो हम सब चीज कहे, हम कहे कहो तब तो कहे नाही सही है का भा है सब सही। ना कि हम इतना रुपयो ले और हमार ठेकेदार हाँ। ले ले, घरो करे, बनाव करे, गोबरो करे। इनका हम मुँह मांगी रुपया देहे है, कौनो चीज के इनके जहाँ निकरी 10 हुआँ हम 20 दीन है। हैं? ये बे चले, चलत बताइए। चलाओ, चली। चला, माई तो दुआरे रहे, हम आवत ही। चलो। जा, सबसे चालू है, साफ बा। अरे, तो हम उनका निकाल देब हे कड़ी सा। हाँ? अबे ना जानती। ये तो हमने चक्कर में। बैठ। बैठ। चला। इनका कायदे सबकी समझा दीन जाए। हाँ, और भाई कौन तरीका है? हाँ? नाहीं, होश में होइ जइहें, चला जइहें टांग के। वो थोड़ी गया है, अब ये क्या है? इनके समझ में आ जाए आज। और क्या? बहुत ज्यादा हाँ। हम कहे, हमका जिना टेटाया, बता दे। हम औकात हाँ। दिखा दे। इनका समझ में आ जाए यार। हाँ। उतरा। ओए। ए अम्मा! अम्मा! ए, ए अम्मा! काहे बरे चिल्लात हा? बैठा रहा। यहाँ आओ जल्दी से। बैठा, बैठा, बैठा। बैठ, बैठ जा, बैठ। कितना भी नहीं चल का कहत रहे ने? का हो? का कहत रहा? का बा, का चिल्लात हा इतना? काहे चिल्लात हा? का बात? का यहाँ का तो तोप लगी का? तोप लगी। कितना डरात हन का सब एक तो? हाँ, कहत रहू आवा लिया जा, हाँ, यहाँ बोला बतला का दिक्कत है? कहत रहा तो लिया जा का कोनो ना? काहे के लिया जाए? काहे के ना लिया जाएंगे? तब ना आए तो समझ में आए क्यों के? कौनो घरे काम ना करती। तो तू सब करा ना। तोहरे पतो बात है, मेहरारू बने खवावत है। अरे एक चीज और, हाँ। हमका अंधेरे में रख के बियाह करा दे तू सब मिलके। हाँ? अंधेरे में के हाँ। के कराई सा? या ये कराए ने? का कहे है, 20 दां कहे ना, आवा लड़की देख लिया, कहे कि ना कहे? आया, हाँ, बोलते कहे ना कहे, हम कहे है, तू कहे लड़की देख लिया। कहे, लेकिन हम कहे जब बपुआ नहीं कहे तो बिटियो नहीं कहे, हाँ। तो ना जान रहे बिटियो इतनी ना गिरी। हाँ भाई, हाँ। ये तो सकल सूरत ना, ना, दूसरी बात तो कुछ करबो ना करती। ई जरूरी ना, ना कि आम एक पेड़ में बाना ना हो। हाँ। समझू? ठीक मारा तोका कहे, पहले लड़की देख ल्या, ओकरे बाद शादी करा। लेकिन तू सब जब दहेजा कहे इतना ले, 20 दास कम ना कहा गा कि लड़की देख ल्या, बस एक शब्द नाही का। हमार घर पूरा सत्यानाश कर दी। सुन ल्या, कान खोल के एक बात बता देत ही। आया उनका लिया गया। का? लिया जा उनका। लिया जा वाली बात करब्या तो जान लिहा ठीक न हो, तोका हम वैस बनवाउब ना। अबे जौन लिस्ट दे रहा, सारी लिस्ट हमरे पास सामान का पड़ी है। हैं? तोहार घर घामे छवाए उठे, कौने चक्कर में पड़ा है? छवाई दे घामे, बड़ा दुलक्खू चंद भा हता। न बोले के फायदा उठाया। हाँ। इनका कह जा आवाज। सब तोहरे करा दार्शनी है का जान ले। हाँ। अपन आवाज भीम करा आया है, हाँ। चढ़ के नीचे किए। चढ़ के बिटिया किया है, वैसे तू सबे बात कहा, का वे हमका बताए ना, कहन कहा तहाँ आवा लिया जा, कसा पर लिया जा। जैसे उनका सहूर रहन, वैसे कहा पहिए, सब कहिए। अई बतावा, हमसे झूठ बोल के तू सब बियाह करे है यार। तोसी कौन झूठ बोले है? हमसे 10 साल का बड़ी है, और का बताई? उम्र में बड़ी है, करिया बाटी। ई बतावा। करिया हाँ, उम्र बड़ी है, तो हम काहे बरे इतनी रुपीवा दी है? तो का भाई बात काहे बरे दी? उम्र बड़ी रही तो। हाँ। सबके ना करे के रहना। का हम देखे रहे का? काहे ना दे? काहे ना दे? काहे ना दे? लेकिन इतना जानते तो इतना मूड़ कटबे हमरे बेटवा का। मूड़ क्यों ना काटे है? का काटे? तू लालच में पड़ू, लोभ में पड़ू, धने के लालच में पड़ू। रुपया दे दे हमका। हाँ, तोहरे मुँह मांगी रुपया दे है, जौन जौन कहत गया तौन तौन दीन। बस करा, बस करा, बस करा। मांगे यहाँ 20 दे, यहाँ 30 दे, यहाँ बस करा। एक बात जान लिहू, लाख वाली बात जिन करा। अंधेरे में कहे कि तू अंजोरे में मूड़ काट ले। हाँ। बात करा, हाँ। बता देते ही। तोहरे सब करदनी आए। हाँ, का बता देता ही। ना दे आता है, जो घर देख के तब दे जा, तू हमारा बेटा ना भर दे जा। एमो सुना, जितना दहेज देहे यही ना, उतने में हम चाहे जेके गरीब के घर बनवा दे। बस करा, बस करा। सुन ले पहले, ज्यादा ऊंची आवाज में अब हमसे बात दे, खोपड़ी खराब हो गया है लड़किया जब से बताई था कि चाचा ऐसे ऐसे फोन आ रहा, कहता लिया जा। हाँ, बहू कहते लिया जा। दीदी का उल्टा सीधा बोलबे, तनी गोली मार देब तोका ना कि डॉक्टर गोली निखारत निखारत परेशान हो जाए। समझा? दीदी खूब परेशान करता ना तू। चल बैठ, रह दे, फालतू, बैठ जा। बेटवा हियाँ लिया आया है, गोली मरवा हमरे बेटवा का। ये सब गोली बारूद से खेला थे, ओके बात जिन करा, हम का वही, अबे तू ना जानती। खेला थे तो वहीं खेले अपने घरे तक। हम जौन कहत ही, एक मारा हमार खोपड़ी जिन खराब करा, जौन होइ गया है, तौन होइ गया है। एक बात जान लिहा, गोड़ पूजे ही, मूंड ना पूजे ही। और अधिक बोलब्या, तो जान ले। बताओ, तू सब रखा काहे ना चाहता, बियाह करे है, चूतिया है का एकदम? आवा तुहिन रह के देख ले का दिन। बियाह तोहरे साथे बाहर रहा, हम आओ यार। आवा एक दिन रह के देख ले। निकल जे, तू रख ले, हाँ। हमका बतावा पहले। तोहरी सब खान इतना तुकतुकाऊ में चाहे कि हम धन पाई यही न लड़की देखब न कुछ, तब तो आँखी पट्टी बांध ले रहे। का जाने कितना धन दे दे। बस करा। नहीं, झूठ बोले का तो ना ले ले, यहाँ का बाकी सब कुछ हमरे पहले से धान है। अरे। ठीक है? कैसे कायदे से ओकर तू अच्छी तरह जानता है, का का लेहे, हाँ, हम का का देहे आई, सबके घर में जानता है, एका जान ले। अरे हम, मैं चुप रहा, कहा थे, समझा, समझा दे भाई। हाँ, वही पॉइंट पाया, अब वही कहीं पॉइंट वाली बात के हा। जब बोलाया, समझाए दे। समझाए दे। लिया क्या बा? जा। जा, लेकिन बैठा है। इतना बोलो चाहिए उनका। तो जौन कहा तही, समझ गया? ठीक है, हम लिया के आवत ही। बाप तो इतना संस्कारी बा, बिटिया पता नहीं का नहीं का। कहा तही? हाँ? तोरे बाबू आए हैं, चला बुलावत हैं। बाबू हमरे कैसे आए? बुलवाए रहे और का? अच्छा, चला, बुलवाए हैं। हम यही के मारा ई सब फालतू बवाल ना सुना चाहिए। नमस्ते बाबू, कब आया? परसों आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। और सब बढ़िया है? और सब ठीक है। देखा बिटिया, ध्यान से, ठीक आई तोहार घर आ, हम देहे लेहे यही अच्छी बात या, जौन सबे कहेन तौन दीन, हैं? लेकिन देखे ना रहेन है तोहका, अब कहाँ कि तू करिया हा या खराब या उमर ज्यादा बा, ऐसी सबसे हमसे मतलब ना है ना। लेकिन तुहूँ अब कायदे से तोहार घर आ। और का? हैं? यही तोहार बीते। यही बीते क्या है? और ठीक है, जौन तोहका कमी हो, पैसा के, कौड़ी के, सामान के, जौन होका हमका बताऊ। बाबू, ये छोटी छोटी बात के बड़ी बात बना देत हैं सभी। बनवत होइहैं भाई, माना देंगे। तनिक अगर कुछ कह दीत ना, तनिक बिट्टी कारज के कह दीन है कि रह जा, वहीं बना लेते ही खनवा, ते चली आइन जल्दी एडवोकेट के लगे। ए जल्दी तमतिया गन डंडा उंडा लेके हमका मारा है। ये कौन हुए? एडवोकेट कौन हुए? वकील। बच्चे हमारे सब पढ़े लिखे हैं, ऐसा नहीं है। एडवोकेट हैं। हाँ, डंडा उंडा ये सब भूल जा। का समझा? कतई ये सब चीज के मार से कुछ सुधरत ना है। अब जौन तू कइ लेहे हा, ओका झेला। ओका मान लिया कि अब चला। डंडा लगे इनका मारे ना गए। अरे मारे ना गए रहे। कुकुर जावत हन, डांटे भी ना लगे। डांटे हाथ में रहन तो मान लिए डंडा का। नान बेटो, हम डंडा लेके इनका जाए मारे। चला ठीक है, उहो मान लीन, तोहरिन बात आज ऊपर हो गया। माना तू सबे। बाबू देख ले, झूठ बोलत नहीं। ठीक है बिटिया। कहन मारब सन हो जाए हम। तू ईंटा मार उठा के बेटवा का, आपन गलती है। ए, आपन नहीं बतावत है। अरे यार, एक जीव चार जने घेर लेबे। अब भैया कुछ तो बचाव में कुछ करिहैं ना। ईंटा पूरा कुरवा कहीं मरे ईंटन की। सही पूछा? कही। भाई, अब जब तू चार जने जात हा, तीन जने जात। पागल ही ना, चार जने मिलके इनका मारे लागा। देखिए, हम ज्यादा बातें नहीं सुनना चाहते हैं फालतू, है कि नहीं? बिल्कुल। जो भी है हम साफ साफ बता दे रहे हैं। बेटा, तुम भी जो है ढंग से अपना घर समझ के इसको रहो, हाँ, फालतू किसी से कोई नहीं, जैसा रहना चाहिए वैसा रहो, कोई कमी होती है हमको फोन करो। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ। ये ना, वो सबको बाबू समझा दे कुछ, हमका ढेर बोला जिन करा। बिल्कुल नहीं बोलेंगे। हरदम। अरे, कौनो गलत काम करिए तो को बोल ना सकित हम। दामाद। हमार हक ना है ना बोले क्या? है, हक है, अधिकार है, लेकिन मारने का अधिकार बिल्कुल नहीं है। हाथ ना मारब, कह दे समय समय से खाना चाहिए, चौका बर्तन सब करें। समय तू कै बजे खात है, ओका बतावा, 5 मिनट पहले होसी तोका खाना रेडी रहे। 9 बजे हमका खाना चाहिए। 9 बजे ने, 8:30 बजे तक बिटिया खाना जैसे घरे बनावत रहो, वैसे बना के देवा करा इनका। हाँ, बिल्कुल। 8:55 पे दें इनका। हाँ, ठीक है। हाँ। तोका 9 बजे के पहले खाना मिले के चाहिए। हाँ। हाँ? बाकी मारपीट वाला दामाद जी एकदम से भूल जाना। वाला यो दिमाग से ख्याल निकाल दे, आवा लिया जा। ई सब कभो जिन बोले। लिया जाए, जब हमका इच्छा होए, आउब, 2 दिन, 4 दिन हमरे हियाँ रहिए, हियाँ रहिए, लेकिन ई मतलब दिमाग से निकाल जा कि अब इनका हियाँ से हटाए दे के है, भगाए दे के है। ये सब चीजें कभी ख्याल में मत लाना। जब हमरे सर के ऊपर पानी हुई तब कहे फोन लगाओ, बुलावा लिया जा। समधिन जी, बात को समझो आप, क्योंकि कभी भी याद रखना, शादी विवाह में पहले लड़की देखा जाता है। आप लोगों की पूरी पूरी गलती है इसमें। वही तो सबके दबाए ना हो, हाँ, यही बोला था तू सब। भाई, गलती कमजोर पड़ता है भाई। अच्छा, ठीक है, हम चल रहे हैं। चलो बेटा, चले। गलती मानत है भाई, हमसे तो गलती भई, जो देखे ना गए। ठीक है, हम चल रहे हैं। पानी वानी पी ले समधी। जीजा, कायदे में रहबे तो फायदे में रहबे तू। चलो बेटा, ठीक है, कोई बात नहीं, वो समझ गए हैं सब, ठीक है। ज्यादा बोलता है। अरे ठीक है यार, तुम्हारा छोटा साला है, बोल दिया, क्या है? पानी नहीं पी। अरे नहीं बेटी, घर पे हम पानी नहीं पियेंगे, बस इतना ठीक है। और किसी चीज की कमी है तो हमको बताइए आप, ठीक है? ठीक है। और वो अभी आपकी एक लड़की और शादी करने का है ना, कहीं ढूंढ रहे हो लड़का उड़का कि नहीं अभी? अबे चर्चा उर्चा ना करते ही, वही बाबू जाने। अरे ठीक है, ये है, ये घर पे रहता है ना ये। ना, ना, उनके कोई हम कभो ना करें। एक छोड़ के फंस गए ही ना। अब बिटिया हमार कहा था, हमारे सथवा करे कहा था, लेकिन हम खुदे ना करें। हमका जरूरत ही ना सब है। लेंगे बदला। अरे नहीं यार। हम 1 साल के बाद ना, 2 साल है। फिलहाल लड़का ठीक है, ऐसा कुछ नहीं है। नहीं, नहीं, एनसी गंगा बचाओ हमका। ये कौन हुए? ये गंगा के हैं? अरे कहावत क्या और का? अच्छा चलो ठीक है, कोई बात नहीं, ठीक है, हम लोग निकल रहे हैं। ठीक है बेटा, चले? हाँ बाबू, चलो। चलो ठीक है। चलता ही। बैठो। पंचायत बोलती बंद होगी, दोनों जने के माइक फूट गई। बहुत हाई कोर्ट बनत रहे कुल घर। अम्मा, ई तो सब उल्टा होइ गई पूरा। और का तो जानत है। हम तो सोचे रहे कि बहिया देबे। का वे भी इतना गलती की कि जोन देखत ना है अपना सब। तू जान ला, बहुत बड़ी गलती कई जावा है, जान ला, जब जान ला सारी जिंदगी चलत है। चल, जाए दे, जोन होई के, तोन होई के, अब जा। तोरे दादी बोलो का। अब ये लोग समझ गए। हाँ, हाँ, जरूरी रहा इतना। और का? नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबका स्वागत है, अभिनंदन है, वंदन है। और तो ई वीडियो भैया जौन बनी ही कि आप सब जान लें कि अगर लड़की न देखे, सिर्फ दहेजे दहेज चाही, तो हमें बोले के अधिकार ना होत कि करिया बा, कि गोरी बा, कि सांवर या, कि मोट या, कुछ करत ना है। एका जौन आटे फिर भाई मुँह बंद होइ जात है। तो एक मारा भैया हो, पहले लड़की देखें, जमे त करें, नाहीं त न करें, पहले पसंदी पसंदा कइ ले। धन के लिए, धन एक दहेज एक अभिशाप है, ई मान के चलें कि आप समाज में समझ लिया। समझे? ना, ना, समझ लिया। नहीं भैया, हमारी ना जानत हो तो कहीं जाबे। फंस गया वो, हाँ। बिना मतलब का, हाँ? ए, जौन कर इतनी गोली मारब ना। अरे तो ओका तू का हल्के में लउ, कम बोल पाए नहीं, इतनी गोली मारब, डॉक्टर परेशान होइ जइहें निकारत निकारत, तो खोखा बिने वाले करोड़पति होइ जइहें। समझा? ई डायलॉगवे पूरा ना बोल पाई सा। ठीक भैया, फिर आप सब जौन आटे लाइक, शेयर, कमेंट। लाइक, शेयर भैया, वीडियो कैसे लाग कमेंट करके जरूर बतावा। बाकी सब भैया देत रहा, मिलते हैं नए वीडियो में भैया। ठीक भैया। लाइक, कमेंट, शेयर। नमस्कार।